ये गाइस, शूटिंग में साहिल भाई का बुशर्ट फट गया। कौन फाटा रे? ले फाटा भैया। यार, बुशर्ट में का करी? साहिल भाई का। आज गाइस, शूटिंग का दूसरा दिन है और यहाँ पर वीडियो शूट हो रही थी। ए रे, कपड़ा काहे चीरा था? गाइस, कपड़ा फाट गया यहाँ पर शूटिंग करते करते। भैया फाड़ हो गया, भैया फाड़। बहिया फाड़ बना दे यहाँ। बहिया फाड़ बना दे। बहुत खतरनाक गर्मी है, बहुत ज्यादा शूटिंग यहाँ है। चला शूट कीन जाए, आज की शूटिंग का दूसरा दिन आटे। आज शूटिंग हो गया पाठक के पुरवा में। साहिल के बेटवा घरे में। एक्शन और अपना आएगा, हम दिखाई दे भाई। साहिल के बेटवा घरे में। साहिल। चल दे बुआ के लिए भाई। गाड़ी नहीं। चल दे शूटिंग करे के बाद ना, देखा जीजा हमरे पकड़ रहे कपड़ा फाड़ के लाना उनके बुरचो दिखेगा। बहुत खतरनाक शूटिंग होती है। ए, मारपीट ना करे। चला शूट की जाए। Roll camera. हाँ तो गाइस, वीडियो बन चुकी है और धीरू धमाका का वीडियो देखिए और लाइक, कमेंट, शेयर करें और कमेंट करिए। ठीक है भाई। तो आज देखिए, वीडियो शूट हो रही है, सब लोग बाहर निकल चुके हैं अपना अपना। देखिए, मैं सेटअप पूरा सब गाड़ मरा चुके हैं, अब निकले हैं। आप लाइक करिए और सब्सक्राइब करिए और मुझे करिए। गलत काम कर बड़ी। इनका जब उठाते हैं ना। या, इनका जो है, या मस्ती करता है, इनका भोसड़ी के। गाइस देखिए, शूटिंग वूटिंग हो गई है, अब चल रहे हैं पैकिंग के लिए, सब लोग सामान इकट्ठे कर रहे हैं। करता सता ना गाने ने गाना मार ले फिर हम एक जने के। कहो। तो गाइस, सब जगह पैकिंग हुआ है, सब सामान वामान इकट्ठा हुआ है, उतारे पुतारे, और वीडियो सबको देखा कैसे लाग वीडियो और मजा लिया। कर तू ना का लखत यहाँ? घोप, घोप। कैमरा के ना लखा, फिर से करके दिखाओ बढ़िया से, मास्टर के लग के, ढंग से सीन जैसा दिए थे, एकदम परफेक्ट। चला, एक्शन। घोप, घोप। बस, आगे बढ़, हाँ। मास्टर साहब। Roll camera action. अम्मा हो, तनिक हमार पिठिया के मैलिया छोड़ा देतू तो, हमका कतौ आज बहुत जल्दी जाए का, तनिक छोड़ा दिया जल्दी जल्दी। का? आओ। केहू अगर घरे वाले के चूतिया बनावे को तो हमसे सीखे। ठीक है, तोहा पढ़े लिखे के कोई अच्छा नहीं, चूतिया बना देहिन, 300 रुपया मिल गए। और सुना दी का काठी, लावा काठी और सुना दी। रुको। सिगरेटो कहूँ सिड़ात है, जौन है, जौन है। और पीछे हल्का से। तो लड़ाई कर रहे थे तुम लिसानी के? जा, हाथ दौड़ के जा।